कैसे लग गा? तोरे कारण तोर एकही मम्मी मरी, तो तोरे कारण यो मर जाए। चल जा घर से, भाग, निकल जा, हट। अरे अम्मी, आप महतारी समान हैं। आज हमार बेटौना चला गवा खेले, दोपहर हो गया बा, अउबे नाही हुआ। आज छुट्टी रहन, आए नाही खाए। चल तई बहार ले त बोलाई, देखा आवत। अम्मी, अम्मी, खाना दे दा। देत ही बेटवा। अम्मी, हमहू दे जा, भूख लगी है। देत ही, अब हम घूम के आई है। एनहु तो गए हम घूमे। उ तो बेटवा हमारा है। अरे, कौन हमारा बेटवा है? अच्छा, भूख लगी है, जा जल्दी लेके आवा। यही रहा बेटवा, लेके आवा थे। ये अब हम घूम के आई। ले, खा। ले बेटवा, अब बैठ। अम्मी, हम कहाँ बैठी? इन बैठ। अम्मी, इनका भुजिया सब्जी दे, हमका नून मरचा। तोका बड़े इहै बा, त इहै खे। अगर आज हमार अम्मी जियत होते, उनका नून मरचा ना पिए तू। खा अच्छा, जौन देत ही, नहीं त इहौ न दे। ले बेटवा, तू का खान आई है? हे भगवान, रक्षा करा मालिक। पहली औरत हमार मरी, दूसरी औरत लइके आए मालिक। बा बड़ी दर्दमही, हमें लड़कियन के देखा मालिक। हमार बितावा कैसे बीते, बहुत कष्ट में फंसाई मालिक। इसीलिए आपके दर्शन करे आई मालिक। जय हो। हमका गिराए ना, चाची, अम्मी बतावा। हम कहाँ गिराए हैं? हम नहीं गिराए भाई। का भा बेटवा? कहाँ गिरा है रे? हम ना गिराए, अम्मा अपने से गिरा है। तहिन गिराए है। हम ना गिराए है। गिराए, मारब तोका ना। हमें बेटवा के मार दे। जैसे अपने महतारी के खाई गया है, वैसे हमें बेटवा के मारे चाहते हैं। नहीं अम्मा, हम ना गिराए हैं। नहीं मारे हो। चल बेटवा, चुप हो जा बेटवा। अपने महतारी के मार डाले हा, वैसे हमारे बेटवा के मारे चाहता। नहीं अम्मा, हम ना, नहीं मारे हो। भाई यार। मारे हो। चल बेटवा, चुप हो। अगर आज हमरे अम्मी होती, ऐसे हमका न कहते न सबे। न सूदे खाए के, न पिए के, मारत रही। का लड़के? अम्मा मारी थी। केथा बदे? हम और भैया आवत रहे, भैया गिरी अम्मा, अम्मा कहीं तू मारा, अम्मा ये भी ना मारे नहीं। कहाँ बाटे? चल। घरे में। कहाँ बाटे? का या? का चिल्लात है? काहे का मारे? एका गिराए दे रहा। है? भाई अपने गिरे ने। हमका गिराए ने। अब हम गिरा रहा, कहूँ मूड़ सूड़ फूट फाट जात तब? तू एका मार दे। वो करो तो लगा है। खेल दे। समझा ना सकते? ई सियान भाई, एका समझे चाहिए। दे, मार दे बस। काहे न मारी? अब बेटवा है, ओकर मूड़ फूट जाए तब। चल ठीक बाटे, दोबारा मारे जिन ना। ठीक है। चलो चुप रह। चल बेटा। भैया, भैया, मऊ झुलावा। भैया, भैया, मऊ झुलावा। मऊ झुलावा। मऊ झुलावा। मऊ झूला। भैया, पहले तू झूलबा का हम? हाँ। चला बैठा। झुलाई। तो सब गाड़ी नहीं खड़ा हुई आती। चला। अरे भैया गिर गए, चोट लग गई, चोट लग गई भैया। दांते लग गया। दांते में। तोका कहा रहे ना झूला ना भैया, उठा। अम्मी जल्दी बता दे। नहीं भैया, अम्मी ने बताया। बता दे। उठा। बता दे। नहीं भैया, चला ना बताया। चला। का हो बेटवा? ई कैसे लग गा? काहे गिरा रे? मैं बेटा गिरा दिया। अरे अम्मा, वो गिरा, झूलना झुलावत गए ना, एक ओकर दांत टूट गया ने। झूलना झुलावत गए। कहीं गिरा हो? अरे, काय मारते? यह था, जो मैं सोचे रहे, वही भवा। देखा, पहले मार दे, तो ओकर दांत टूट गया। काहे ओका मारे? हम कहे, "चला झूलना झूल भाई।" हम बैठे ना झुला के चुप हो जा बेटा। तोरेन कारण तोर एकई मम्मी मरी, तो तोरेन कारण यो मर जाए ऐसे, हाँ? तो तहीं बदमाशी करत है। चल जा घर में, भाग, निकल जा, हट। चुप, चुप। एका कहूँ ले आ जा, पहले दवाई ववाई दे बाबा। मारत रहिन, आज हमके हमरे पापा मार देन। अब हम घर छोड़ के भाग जाब, अब ना आउब घरे में, कबहू ना आउब, भाग जाब, जहाँ मन कही जात है। मम्मी, मम्मी, पापा कहाँ हैं? पापा खेते में तोहरे गा। खेते में गए? हाँ, का काम है? हमसे खेत वेत से मतलब नहीं, हमका पैसे दे, हम बाइक खरीदब। सब हमारे यार दोस्त सब गाड़ी लेके घूमत रहते हैं, जौन हम है साइकिल के जा पाओ, कितना हमारी सेफ्टी होत है। तोका पैसा वैसा ना दे, तोका दे दे, पूरा खर्चा हो गया ना पैसा। अब पैसा हमारे पास ना है। हमका बाइक चाहे, चाहे। हमारे पास पैसा वैसा ना आएगा। पापा कहाँ है? पापा तोरे खेते में गा। ठीक, हम जाते हैं पापा से मिलने खुद ही, हमरा है। दिन भर घूमे कहीं तो बहलाई करे कहीं जा। बस, बस। ए पापा, पापा, पापा हो। हाँ बेबे। हमका बाइक चाहे। ये काम करे तोका बाइक चाहे? हम सब हमारे यार दोस्त बाइक लेके चलत हैं, हम साइकिल के चलित, हमार कितना बेइज्जती होत रहत है। तोहरे शर्म तो लागत नहीं ने, कहीं हम अकेले काम करत ही। हम उसे हमसे कौनो मतलब नहीं, हमका बाइक दिवा बस, हम घूमत टहरब। अच्छा, तो घूमे टहरे? और का, 2 दिन की जिंदगी बा, पता नहीं रहे कि नहीं रहे, हमको चला बाइक और दिलावा। सब हमारे यार दोस्त हमरे संगे सब। अरे वाह यार, तोका बाइक चाहे? हाँ, हमका बाइक चाहे, ठीक है, चाहे। चला, ठीक है, हम जाते हैं। हाँ, अब नहीं चला, हमका दिवा बाइक। तू चला घरे, हम लेके आवत, हम जाते हैं, यहीं चला जा। जा, उसे पैसा निकाल, तो चल, जब लेके आवत। जा। हम लेके आवत, जा। अरे जूता पहने तनी धान देखत देखत तरफ जाता है। ना कचरा पापा, ना कचरा। काली के लवंडी भैं, इनका गाड़ी चाहे। बाप हियाँ खेते में गाँड़ रगड़त बा। हाँ, हियाँ देखत है धान सुखान जात, इनका बाइक चाहे घूमे के लिए। इनकर यार दोस्त फोर व्हीलर से घूमत हैं। चलिए, इनहू के लेके आई दू चक्का। चला सारे, जैसे करबो वैसे तू भोगबो करबे। जात ही लइ आवे। अच्छा, यहीं पे चेकिंग लगाया जाए, फिर गाड़ी रुकवा के। हाँ। 100-200 जेब में, हाँ, 100-200 जेब में आना। ठीक है, गाड़ी रुकवाओ, हाँ, जाने मत देना किसी को। ये मूछ तुम्हारी बहुत हिल रही है। ओए, ओए, रुक, रुक, रुक। लहसुन, लहसुन। यहाँ तो साहब लगे चला, 100 रुपये छुट्टे में दे दे। साहब, 20 रुपया बाद दे दे साहब। अबे, भिखारी समझता का हमका? अरे साहब, हमारे पास पैसे नहीं, कहाँ दे साहब? गाड़ी साइड में अरे लगा। साहब, देखा, हमारे पास जौन बा साहब, ले चुके साहब। अरे नहीं साहब, ले, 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 पैसे ले साहब, हमका साहब। 20 रुपया बा साहब, ले ले, हमका जाए साहब। जा, चुपके से निकल जा। ठीक। पानी खाई। हवलदार। हाँ। गाड़ी वाड़ी बहुत कम आ रही है। हाँ। कैसे होगा? वो है पियावा जी बा। हाँ, रुका, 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 बड़ा। ओए, ओए, रुक, रुक। ओए, रुक, रुक। लाइसेंस दिखा, लाइसेंस। सर, लाइसेंस नहीं है। चल फिर, गाड़ी साइड में लगा। चल, चार्ज बात कर। अरे सर, लगावत ही, गाली मत दे, लगावत ही। क्यों हवलदार, क्या हुआ? साहेब, इनके ना लाइसेंस है, बिना कौनो कागज के, ऊपर से साहब हेलमेट ना लगाए। क्यों जी? अरे, छूट गया है, घर पे छूट गया है। छूट गया, जिंदगी अपनी सर पर लेके चलते हो, लड़ोगे, एक्सीडेंट होगा, सर फटेगा, मर जाओगे, उसका जिम्मेदार कौन होगा? तो गाड़ी चोरी की है क्या? नहीं, मेरे पापा निकाल के दिए थे गाड़ी। तो हमें क्या विश्वास तुम्हारे पापा निकाल के दिए हैं? तुम्हारे पापा मम्मी हैं? हाँ, हैं सब। बुलवाओ फोन करके। गाड़ी लेके चल दिए हो और न तो लाइसेंस, न तो गाड़ी का कागज, न तो हेलमेट। इसका मतलब नियम कानून तोड़ के चलोगे? इसकी हीरोगिरी इसके गांड में डालते हैं। हाँ। हाँ बेटा। हाँ, पुलिस वाले पकड़ लिए हैं। कहाँ बेटवा? ये हैं तिराहवा पे। का करे गए रहे हम? अरे घूमे, अरे दोस्तन संगे पकड़ लिए। अरे शर्म तो खाए गिर एकदम हो गया है। अच्छा रखा, फोन आवत है। ठीक है, आ रहे हैं। ठीक है, आने दो, तब तक बैठ के आराम करो। पकड़ लिए हैं भाई। ये आपके पापा हैं? हाँ, हाँ। ये आपकी मम्मी है? हाँ। पापा नमस्ते। अरे बेटवा, हमसे बहुत बड़ी गलती हुई थी। पापा, आप हमका पहचान गए? हम पहचान गए बेटवा, हम देखे तभी पहचान गए। मम्मी नमस्ते। खुश रहा बेटवा। आप दोनों लोग पहचान गए, ई बहुत बड़ी बात है। अरे बेटवा, हम तोसे गलती मानत है, हमसे बहुत बड़ी भूल हुई। ये आपके लड़का है? हाँ, हाँ। एकर मतलब हमार भाई है। हाँ, हाँ। लेकिन आप बेरहमी से हमका मार के घर से भगाए दे रहे हैं, दोनों लोग। का बताई तोहका हम, अब कह नाहीं सकित कुछ बस। ठीक है, हम एक कानून से बंधा ही, तो आप ये बताएं, इनकर हम का करी? अब बेटवा, जैसे तोहरे समझ में आए, तोहरे ऊपर वर्दी लदी बाटे और हम कुछ कह नाहीं सकी, तोसे इतना निवेदन करी। पिता समान हैं, पिता हैं हमार, ये हमार महतारी हैं। आँख से पानी गिरे चाहत बा, लेकिन हम एक चीज जी कहब, ऐसी गलती आप करे हैं, लेकिन आप ही समझही, ऐसी गलती केहू न करे। क्या बताई? आप अपने लड़का के लिया चलें, अब मान सम्मान से रखें। अब आप हमका लखैरा समझ के, लुच्चा समझ के घर से मार के भगाए देने दुन्नो जने। सिर्फ हम सौतेला रहे। जौने के हम लखैरा समझत रहे, आज वही अच्छा काम करे, देश के शान बढ़त बा। और जौने अच्छा समझत रहे, उ तो लखैरा निकली। और का कही बेटवा, भैया घरे तोहरे गोड़े गिरे। ना, ना, अरे पिताजी, आप हमरे गोड़े गिरे हैं। अरे बेटवा, आज वही दिन आई बे। हमका आप जन्म देहेन, हम आपके जन्म नहीं देहे। पिताजी। पापा लिया चला इनका घरे, मम्मी इनका घरे लिया चला। चला बेटवा, हमसे गलती हुई है बेटवा। अरे अम्मी, आप महतारी समान है ना, आप गलती आप लोग के नहीं है, आप लोग भरम खाए गए रहन बस। सौतेला सौतेला नहीं होते, लेकिन लोग सौतेला समझत हैं। हमसे गलती होइ गई बेटवा, माफ करे। अबहीं तो हम ड्यूटी पे ही महतारी, लेकिन अब दुइ चार रोज बाद फिर हम घरे छुट्टी लेके आउब। चला भैया, चला, चला। चला घरे। और आपउ पढ़ाई लिखे में ध्यान दे। हम भैया, हम बहुत मेहनत करे हैं, आज जौन ई दरोगा के पदवी पाए हैं। घरे से माई बाप भगाए देहन। हम इतना मेहनत, इतना परिश्रम करे हैं कि पढ़ लिख के आज हम दरोगा होइ गए। हमका ई नाहीं पता रहन कि हमार माई बाप हमका फिर मिल जाएंगे, लेकिन अगर आप हियाँ आज चेकिंग न लगाए होई तो ये हम दिन न देखे। आप लोग घरे चलें, हम दुइ चार दिन बरे चला बेटवा, आपउ चला, घरे चला। अबहीं चला, चला। पिताजी, अबहीं हम ड्यूटी पे हैं, हम सरकार से बंधा हुआ है। दुइ चार दिन बाद हम छुट्टी लेके घरे आउब। तू अब चाहे जहाँ तोहार ड्यूटी लागे, लेकिन अब ड्यूटी तू घरे से कर। ठीक है पिताजी, हम घरे से आके ड्यूटी करब। हाँ, घरे से ड्यूटी कर। हाँ पिताजी, लेकिन इनका भैया के बढ़िया से पढ़ावा। अब देख ले, अब का कही। अब इनका हम दिमाग देबै। अब एनहू बड़ा होइ गए हैं, अब अपने से अगर समझ लेही तो ठीक बा, नहीं तो जौन किस्मत में लिखा वो तो होबे। ठीक है पिताजी, आप लिया के चलें अम्मा के और लेनहू लिया के चलें। चलो। साहेब, के रहन जौन चला गा? उनका लोग के कहे बिना छोड़ दे। छोड़ दिए? आप जिसको रुकवा के रखे थे, हाँ। वो हमारा भाई था। हाँ, भाई रहन? हमारा भाई, सगा भाई था। अच्छा। हम उसको सगा मानते हैं, लेकिन हम उसके सौतेले भाई हैं और सौतेले भाई थे हम उसके। हाँ। हमारे माँ बाप जब हम बचपन में थे, बचपन छोटे से थे, हाँ। मार के भगा दिए थे। हाँ। हमारे पिताजी दूसरी शादी किए हैं। अच्छा। हमारे ये जो आए थे, हाँ। उस बगल में हमारी माँ थी, इस बगल में हमारे पिता थे। अच्छा। तो इतना तो हमारा फर्ज बनता है हवलदार। हाँ। ऐसा है, अब शाम ढलने वाली है। हाँ। चलो चलते हैं चलो। थाने पे। चलो। चलो गाड़ी के पास।